दोस्तों, मैं आज गांव के लड़कों से मिला हूं, तो आइए जानते हैं इनके बारे में थोड़ा दिलचस्प बातें। हाँ, बताइए लड़के, आपका क्या नाम है? सर, हमार नाम चिनकुन है। हाँ, और आगे बताइए, पढ़े कितने हैं लड़के, कितने में पढ़ते हो अब, कहाँ पढ़ते हो, अपने इसी गांव में कि कहीं दूसरी जगह? नाहीं सर जी, हम तो यहीं अपने गाँव में पढ़ी थेन, अबहीं दुई में पढ़ी थेन, दुई में। और बस ऐसे खेलित कूदित हन, कबो चला जाइत हन कभी कभार पढ़ाए, और पढ़ाई वढ़ाई में का रखा मर्दे। तो लड़के, मैं आपसे एक छोटा सा सवाल पूछना चाहता हूँ। आप दो में पढ़ते हैं, दो के सवाल है। अच्छा, ये बताइए लड़के, हमारे देश के प्रधानमंत्री कौन है? सर, हमारे देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी हुए। अरे, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया लड़के, बता तो दिए। अब मैं आगे लड़के से सवाल पूछता हूँ। बहुत अच्छा, बहुत होशियार लड़के हो तुम। पहले बच्चा, आप अपना नाम बताइए, क्या नाम है तुम्हारा? सर, हमार नाम होए मुनमुन, मुनमुन। हाँ, तो बच्चा, आप बताइए कि आप कौन सी क्लास में पढ़ते हैं और कहाँ पढ़ते हैं? देखो सर, हम पढ़ाई वढ़ाई नाई करी थन, बस ऐसे घुमाई करी थन, भैंस चराई थन, मछरी मारी थन और यार वार, जौन यार वार हुआ था वो कुल करी थन। पढ़ाई वढ़ाई के बारे में ना पूछो, यस गाँव के बारे में चाहे जौन पूछ लो, कुल बताई देबे हम। अरे बच्चा, आज के डेट में सब पढ़ाई करते हैं, तो तुम पढ़ाई क्यों नहीं करते हो? क्या दिक्कत है तुम्हें? तुम्हारे गांव में प्राइमरी स्कूल है, सरकारी टीचर भी आते हैं उसमें, तो पढ़ना चाहिए तुम्हें, खाना भी मिलता है वहाँ पे, क्या दिक्कत है तुम्हें? अरे का बताई सर जी, हमरे बप्पा दो भैंस ले लीन है, वो चरावे के पड़ता, खियावे के पड़ता, और का करे का। जब डरिया से बटे लागे तब चला जाई थन, और जब पैसा वैसा मिलता है तबो चला जाई थन, बस नमवा लिखाए रही थन, और का करे का है, अब मिलते हैं। देखो बच्चा, पढ़ाई करो, पढ़ाई हमारे जीवन में बहुत इम्पोर्टेंट है। अच्छा, ये बताइए बच्चा, सबसे तुमसे सस्ता सवाल पूछता हूँ, पाँच और चार कितना होता है? हाँ, बहुत अच्छा बच्चा, बहुत अच्छा जवाब तो दे दिए, बहुत बढ़िया। अरे सर जी, एकर नहीं जवाब दे पाई, एकर तो हमन के ई तो रोज काम लागत है। अरे तो पैसा वैसा जब बप्पा दिए दिन जाओ बाजार के आओ, तो जोड़े गांठे के परत, वही में की निकाले के परत है ना कोनो हिसाब से, ई ना तो एमा दिमगवा चलत है, और कोनो सवाल पूछते तो नहीं बता पाते हैं। चलो ठीक है बच्चा, ऐसे धीरे धीरे आगे बढ़ते रहो। अच्छा बताओ बिटिया, तुम्हारा नाम क्या है? सर जी, हमार नाम सुंदरी है, सुंदरी। ए ढबरुआ, अरे चलबे ना ये, कोयरवा बालिक है, नहीं तो वो बप्पा आई हैं, अब्बा कुटी हैं अब्बा। चल जल्दी से चल। देख अभी हम नहीं जाबे ना, ते तोका जा खुद से जा। ना जाओ तो हमहू नहीं जाबे, अब कूट जाबा जाए तो तुहू कूट जाबो, हमहू कूट जाबे। हाँ। अच्छा, अच्छा, रुक जा, 5 मिनट में चला जाता, रुक जा, 5 मिनट में अब हमन के नंबर आ जाई, फिर 5 मिनट में चला जावा जाई। अच्छा बताइए बिटिया, कौन सी क्लास में पढ़ती हैं? हम सर जी पाँच में पढ़ी थन, पाँच में। वाह बिटिया, तुम तो सबसे आगे हो। ये तो लड़के तुम्हारे साथी हैं तो को पढ़ते ही नहीं है। इन लोग के साथ ना रहा करो, ना तो तुम भी बिगड़ जाओगी। और तुम अच्छे से पढ़ाई करो। अच्छा, मैं तुमसे सवाल पूछता हूँ, ये बताइए कि भारत का राष्ट्रीय पशु क्या है? सर जी, भारत का राष्ट्रीय पशु बाघ है, बाघ। अरे हाँ, बहुत सही जवाब बच्चा। मैं आपसे एक सवाल और पूछता हूँ, ये बताइए, भारत का राष्ट्रीय पक्षी कौन सी है? देखो सर जी, सबसे एक एक सवाल पूछो, हमसे दुई सवाल पूछत हो। एक नाते कि हम एक सवाल का जवाब बता ले जा, तो हमें कोनो इनाम दिए पड़ी, तबे बताइब। अरे हाँ बच्चा, तुम टेंशन ना लो, अगर इस सवाल का जवाब बता दोगी तुम, तो मैं तुम्हें 100 रुपया इनाम दूंगा, 100 रुपया। तो सर जी, हमारे इधर भारत का राष्ट्रीय पशु, पक्षी मोर है, मोर। हाँ, बहुत अच्छा बच्चा, बहुत अच्छा। लो, 100 रुपया मेरे तरफ से इनाम। देख, सुंदरिया 100 रुपया जीत गई। अब्बा हमरो कोनो सवाल जवाब बताई कि अब्बा जीत ले जाई। देख, देखे, और 100 रुपया मिल जाई तो मजा आ जाई। तो चला ये कोयरवा बाल लिए ना, तो वही के 50 रुपया बप्पा के दे दे जाई, तो खुश हो जाइए बप्पा। हाँ, तो बच्चा बताइए, आपका नाम क्या है? हमार नाम सर जी राजकुमार उर्फ कल्लू। अरे मुनमुनवा, ई कलुआ के दुई नाम कहिए से पड़ गया, राजकुमार कहिए से रहा। न जानते, पैसवा जीते के मारे सर बतावत है। हाँ, तो बताइए बच्चा, आप कौन से क्लास में पढ़ते हैं? हम सर जी पढ़ी तन आठ क्लास में, आठवीं में। अरे मुनमुन, ये तो सार हमन के सतवा घूमत कब आठ में पहुँची रे, पढ़त है। अरे बस एकर सुना कर, सुना कर। अरे बहुत बढ़िया बच्चा, तुम आठवीं क्लास में पढ़ते हो। चलो बढ़िया, बहुत अच्छा, हमें खुशी हुई कि तुम इन सब में सबसे आगे हो, कि नहीं? तो थोड़ा तुमसे एक कठिन सवाल पूछता हूँ। तो ये बताइए बच्चा कि एक प्लेट में चार अंडा है, चार अंडे में से दो अंडा फूट गया तो कितना अंडा बचा? अरे चिनकुनवा, ये हम सवलिया पूछे ना रे नोई ना, तो सर जाना तो बताई दी, हमें लागत है जीत जाई कलुआ 100 रुपया। तो सर जी, ओमा चारे अंडा बची। अरे हाँ बच्चे, तुम तो बहुत होशियार लड़के हो यार। चलो, बहुत अच्छा। मैं तुमसे एक और सवाल पूछता हूँ। अबकी सर जी, जौन सवाल पूछबो तो ओकरे ऊपर इनाम रखे के पड़ी, तबे बताइब। अरे हाँ हाँ बच्चे, टेंशन ना लो, इनाम तुम भी ले लेना, अगर बता दोगे तो इनाम ले लेना। तो ये बताओ बच्चे कि हमारे देश के होम मिनिस्टर कौन है? ये चुनमुनवा फंस गए कलुआ, टेंशन ना ले, फंस गए। हमारे देश के सर जी होम मिनिस्टर योगी बाबा हैं, योगी बाबा। बच्चा, तुमने गलत जवाब दिया। हमारे देश के होम मिनिस्टर योगी बाबा नहीं है, हमारे देश के होम मिनिस्टर अमित शाह जी हैं। का भो कल्लू, पढ़े के एक अक्षर नहीं बताए दियो, 8 में पढ़ी तन, जीते के प्लान रहा 100 रुपया। अरे बताए होते एक दुइ में पढ़ी तन, तब सस्ता सवाल पूछते तो बताए ले जाते हो, और बताए दियो 8 में पढ़ी तन। अरे का बताई यार, कुल गड़बड़ाई गए, कसम से गड़बड़ाई गए। हाँ, तो बताइए बच्चा, आपका नाम क्या है? थोड़ा जल्दी जल्दी बताइए, मुझे निकलना है, मेरा टाइम हो गया है। सर जी, हमार नाम मिठ्ठा है, मिठ्ठा। हाँ, तो मिठ्ठा बच्चा, बताइए कि कौन से क्लास में पढ़ते हो तुम? सर जी, हम क्लास व्लास में नाहीं पढ़ी तन, बस हमार काम रहत भैंस चरावे के और कोयर बाले के, और हइया कबो कबो जो मेरे पिछवा बैठा खड़ा है हमार भैया छोटका, वो कबो कबो चला जाता पढ़ाए। हाँ, तुम पढ़ाई नहीं करते हो? अरे बच्चा, पढ़ाई करना चाहिए। चलो ठीक है, आप कल से जाना पढ़ने। तुम्हें मैं 100 रुपया अपने तरफ से देता हूँ पढ़ने के लिए। कल से तुम लोग पढ़ने जाना, तुम दोनों भाई। अपने पप्पा से बोल देना कि अब हम भैंस नहीं चराएंगे, हम पढ़ाई करेंगे, तो भेजेंगे पढ़ने। हाँ, तो देखिए, हाँ, इस गांव के लड़के बिल्कुल बहुत कम पढ़े लिखे हैं। और आप लोग भाई, आप लोग अपने बच्चों को पढ़ाइए, जो जो हमारे चैनल को देख रहे हैं, तो भैया अपने बच्चों को पढ़ाइए और हमारे चैनल को लाइक, सब्सक्राइब करना मत भूलिएगा और सब्सक्राइब करिए जरूर। हाँ भैया लोग, हमरे चैनल को सब्सक्राइब करिए। देखो, हम तो जीत नाहीं पाए हैं, लेकिन हमरे गोल में की ये सुंदरी बहिनी हमरे जीत गई। अब तो ये चैनल सब्सक्राइब कर लीबो तो अब हमरो लोग पढ़ब। हाँ बाबू भैया लोग, हमरो चैनल को सब्सक्राइब कर लियो। देखो, हमार भैया 100 रुपये जीत गया बगैर कौनो जवाब देहे।